बुलान है ऐसे ही कि बाइक ना दे पाई। ई का है? बाइक ना दे पइबे, मोदी कहिन कि का बोले, तेलवा तो महंगा है। चीजिया जेवरा ना खरीद मिली। चीजिया जेवरा ना खरीद मिली? मोदी जी रोके हैं। तो मोदी जी रोक दिहे? हाँ, कहिन सोना ना खरीदो। तो चाची कहाँ रहि गए? इतना देर ले बतुआत हैं। बहिनी बतुआत हुइहैं, आजकल नवा जमाना चल गा है, नवा जमाना के ही तब्बो कहत ही वैसे नहीं वैसे। पर हमें ई सब आदत अच्छा नाहीं लागत है, हमें लागत है कि तोहार लड़के नहीं ठीक है। लड़का ठीक है बहिनी, टाइम लागत है, बतुआत हुइहैं, आजकल जनते हो अपन अपन पसंद सभे हेरत है। नंदिया हमार अकेले ही, कौनो सखी सहेलर नाहीं है कि उन्हीं से टाइम पास करा करे। अरे अभी कहूँ ज्यादा टाइम नाहीं भा, 10 मिनट भा है, आवत हुइहैं। नाहीं तो उन्हें बुलवावो। भैया हमार बहुत होशियार आदमी है, जब तक जांच परख ना ली ना, तब तक ना आवे दी, ठीक है? कौनो बात ना है भैया, निकल, देर बहुत ज्यादा होइ गया है, उन्हें बुलवाओ। जा देख भैया कहाँ रहि गए, देख आओ। अरे परेशान ही है। हूँ, परेशान ही झूठ है। कही थे तो मनते नहीं बहिनी, का कही तो है आवत हुइहैं, जिंदगी काटे है, का करे? अरे तब जिंदगी काटे के है तो एक दूसरे के हैं चीन्ह परिचय करे दियो। अब इतना वो करी ना, इतना बहुत है। उन्हें बुलवाओ, ठीक है? जा भैया देख का करत हैं। तो 10 मिनट में बहिनी कचाई गई। तो मने तनो कोई बतुआत है, शादी ब्याह होइ जाए तो चाहे, नवा जमाना आइ गया है, सब अपने अपने मन के करत है, अपन अपन करत है भाई, सदिया नाय होइ गए हैं। हाँ। जैसे कौनो जोर जबरदस्ती तो ना है, पसंद है न तुका हम? हाँ, पसंद हो। वह कहन भाई, नाय बाद में यहाँ कहो कि हाँ, हम जबरदस्ती दूसरे के दबाव में आइकर शादी ब्याह किया ना। हाँ, तो जौन रहा, जौन अबे सब साफ रहा। नाही, ऐसन कौनो दिक्कत नहीं है। अच्छा, पढ़े लिखे कितना है? इंटर करे है। इंटर किया है? हाँ। अच्छा, अच्छा, कै परसेंट आवा रहा? 80 परसेंट आवा रहा। तब ठीक है, ठीक है। हमरे गाँव में कितना पढ़े हो? हमहूँ बीए किया हाँ। हाँ। तो हमरे गाँव में तोहरे इतना कौनो बिटिया पढ़े ना है। तो काव करत हो प्रेजेंट टाइम में? अब जान लो, जवन करे के हमरे भैया वही करत। हाँ, हम खाली बिजनेस में आपन दिमाग लगाए, हम हाई फाई कौनो बिजनेस कर लिया। ओकरे बाद जिंदगी आराम से सभी काटा जाए। ठीक है? एक बात पूछी? पूछो। देखो, कहूँ बतुआत उतुआत होबो, तो बताए दिहो, अभी साफ है। बाद में हमें ई ना सुने के रहा कि तू कहूँ बतुआत है ना, कहूँ फंसा हो। देखो भाई, हमरे पास ये सब काम ना है, हमरे पास फुर्सत रहत ना है। हमरे दुई के दोनों भाई ऐसन हन कि जान लो फालतू काम में आपन दिमाग ना लगाइत। और हमरे अम्मा ही, वह अगर उल्टा सीधा तरीके पर सुन ले हैं तो जान लो हमरन के इज्जत उतार दे हैं जोते। अब यह चीज सेम तोहरे ऊपर लागू होता कि देखो भाई, पूरी जिंदगी के सवाल है। ठीक है, अगर तोहरे अंदर ऐसा कौनो बात हुए कि कोई से भाई बोलत बतुआत हो, तो आज शादी हमसे कर लियो, और काल का उनसे फिर बोलो बतुआओ, तो ये काम ना हो पाई। जैसे जौन रहे, जौन साफ बताई दियो। देखो, एक बात बताए। हाँ। हम कहूँ बतुआइत नहीं, मोबाइल भले चलाइत है। हाँ। पढ़े लिखे खत्ती चलावत रहन, और ओकरे बाद हम कहूँ बतुआइत ना है, ठीक है? हमें कौनो दिक्कत ना है, तू मोबाइल चलाओ, बिंदास चलाओ, हमें कौनो दिक्कत ना है। बस खाली यह चीज के हमें डर है भाई कि जमाना बहुत खराब है, ठीक है? हमसे शादी ब्याह कर लो, ओकरे बाद में तोहार मन अलगे लाग रहा है, हमरे तो रोज करकच हो, लड़ाई हो, तो ये सब समझ में ना आई। का बा भैया? अरे वो ज्यादा टाइम बतुआए लियो हो। अरे तो टाइम नाहीं लागत है, जैसे भाई पूरी जिंदगी के सवाल है तो नाप तौल के तब आदमी कौनो काम करत है। नहीं, ठीक है, लेकिन इनके भौजाई जौन है, एकतान ही भाई, कहत ही कि टाइमिया ज्यादा होइ गए, नंदी हमार अकेले ही। हियाँ हम कहूँ दादा काटी था उन्हें। अरे समझत हो, सबके अलग अलग विचार रहत है, तो अपने लिए ठीक ठाक पूछत रहे वही भाई, अब उतना तो बात बतकही होबे करी। हाँ, हाँ, बात सही। हम हो गए ना। हाँ। तो उतना बात बतकही भवा रहा, ठीक है? तब्बो जान लो कि टिन्न पुन्न लाग रहत है, तहार भाभी नैहरवे रहत है, कुल भैया एकदम इत्मीनान से पूछ जांच लियो, ठीक है? बिहावा होए देबो कि कुल घरा के कमीवे बताए डरबो। हाँ, हाँ, चलो ठीक है, कौनो बात ना है। तो चलो, दुई बात और बतुआ, बस तुरंते आई। हाँ, हाँ, बतुआए लियो, अब नैहरवा में यहाँ उनके जैसे क्यों ना है भाई, तो हाँ, देखभाल करे के पड़ी। वह चीज, हाँ। ठीक, ठीक। दिक्कत ना है। वो भैया हमरे मजाक करत रहे, बहुत मजाकी आदमी है ना। काहे, तोरे भाभी रहती नहीं घरे? भाभी हमरे जैसे उनके नैहरवा जाना ना, अकेल अक्सरवा उनके अम्मा है ये। तो बेचारे दारू शराब पियत हुइहैं। के? तोहार भैया। अरे भैया हमरे तनी भर तमाकू नहीं खात हैं। कौनो चीज होई तो बताई दिहो। ठीक है, कौनो दिक्कत ना है। चलो ना तोहरे भाभी को साथ दे। चलो। चलो। चाची, तोहरे बड़कनू गए, उनहू ही लंगिया रहि गए। अरे बहनी, तोरे समनवा तो पठाए हैं, आवत होई। यहाँ आई परेशान रही दुनिया भर। का घंटा होइ गया बहिनी? इन्हन कहत है इतना देर होइगा, अबहीं तक ना आए, तो भेजन तो रहा, इतना टाइम लगाई दिउ तोरे सभे। अरे अम्मा, जाने समझे टाइम लागत है, नवा नवा जब रिश्ता लागत है तो वहाँ ऐसे ले चली मोड़े पे हम बवाल कैली। हाँ, वो तो बतिया तोहार सही है। अब कहाँ चला गया भैया? तो इनके तो बुलावे गए रहो, वहीं रह गए कहूँ का? हम उनसे कहन, "तू चलो, हम आइत है।" इनके ऊपर यह गुस्सा लागत है, जब मेन काम आवत है, बस ये गायब हो जात। अरे बे, आवत है। तब बहिनी का कहत हू, लड़का पसंद है हमार तुहें? हाँ, ठीक है। और तुहें? पसंद है अम्मा, पसंद है। आगे बात चलाओ। तब का कहत हो? पसंद है, हमरो लड़का पसंद करत। वो सब तो चाची ठीक है, निकल आपन मांग जांच बताओ। अब मांग जांच का बहिनी, जमाना के हिसाब से जौन बनत है, जौन दे दिया जाए। अरे तब का चाही? बुलेट गाड़ी दे दियो, चैन अंगूठी दे दियो और 11,000 रुपया तिलक दे दियो। तुम्हें बहिनी का चाही? अब हमें का चाही भाभी, अपने हिसाब से बतवाई लियो। वो सब तो चाची ठीक है। निकल हमरो मांग जांच है, वो सुन लियो। तो बताओ बहिनी, अपनो सुनाई दियो। सोने के झुमका चाही। और फुलगटई के हार, मांग टीका, माड़वारी नथुनी, सहारादार। हाँ, हाँ। और चांदी के पायल, ठीक है? ठीक है। और कमर करधन दे दिहो। और केस कुंजी दे दिहो, हाथ फूल दे दिहो। अतना सामान चाहिए। औरो कुछ कमी है तो बताई दे, वहाँ दे दिया जाए। ना, अब अतना सामान दे दियो, और हम तो दियब तो अपने के दियब। ठीक है, तो हमहू दियब तो अपने का दियब। हाँ। ठीक है। तो दिन ठिकाना कहिया रखा जाए? पंडित वंडित का बुलावा जाए? सुनो हमार बतिया। का तू पिटर पिटर बोला करता? बोला। का बोला करी थे? कचर कचर अपने हाँ के भैया के यहाँ बना बुलाइबो ना, तो बाद में जब होई तो मैं बवाल करिहैं कि तोरे सब अपने प्रधानमंत्री बना रहे। यह बतिया ठीक है बहिनी, बड़के लड़को के हम बुलाई ली, वहू से कुछ बात होइ जाए, नहीं बाद में। अरे ठीक है चाची, तो उन्हें बुलाई लियो, पूछ ऊछ लियो। बुला ला। जा भैया बुलाई ला, जा। हाँ। लड़को दोनों हमार हीरा हैं, हीरा बहुत समझदार हैं। अरे हाँ चाची, देखेन तो। का भई अम्मा? मोटरसाइकिल दिया कहिन ही, और 11,000 तिलक, और? और चैन अंगूठी, और अपना नंदिया कतरिका थे सोने के कुल सामान चाही। का का गिनाई दिहो? बताई दे बहिनी। अब कान का झुमका है, और फुलगटई के हार, और का बोले, मांग टीका, कमर करधन। मने निचवा से ऊपरा तक कुछ बचा है? ना, कुछ ना, जितना बचा है, उतना हम पूरा गिनाई दिहन। कुल गिनाई दिहन। हाँ। पूरा दिए। कुल चाही। कौनो कम बेस ना है? ना, कम बेस तो ना है, निकला इतना चीज गिना है, इतना चीज चाहिए। अच्छा। तो जितना तू पइबो ना अम्मा ना, उससे ज्यादा खर्चा कइ देबो, दहेजवा बढ़ाई थी। जैसे अब कहे मतलब अम्मा, हमरे जौन तिलकिया 11,000 कहिन ही, 11,000 तिलक में ना हो पाई। काहे? भैया हमार इतना रुपया कमात है भाई, इतना कम दाम में यहाँ थोड़ी कइ दिया जाई। अब जौन जबान से कही गई है, पर अटल ना है। नाही तो तू चिजिया ज्यादा मांगत है। तब चिजिया का ज्यादा मांगत हन? हम ना दी थे इतना। तब तिलकिया बहिनी बढ़ जाई। तिलकिया 51,000 कइ दियो, चैन अंगूठी कइ दियो और बुलेट गाड़ी कइ दियो। ठीक, बस ये पे यहाँ पक्का पोड़ कइ लियो। भौजाई अब दिन ठिकाना धई के ना, और पर्चा तोहरे घरे हम पहुँचाई दियब। ठीक है भैया, और का? हाँ। सब अपन बात बतकही होई न गा है, का हम्मै दिए के है, का तुमका दिए के है। हाँ, वो तो है। और मने लड़कवा पास है? हाँ, लड़कवा ठीक ठाक है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, अच्छी बात है। तो अम्मा, का है? मनिहार कहिया कहि दी, दुइ ठो गोला दाग दिए। हाँ भैया, कहि दे। हाँ? हाँ, शुभ साइत होइ जाए। ठीक, ठीक। ठीक है, तब चला जाए। ठीक है चाची, और का, चलो। चलो बहन। काम करत करत थक गएन, दुइ ठो लड़के हैं, घूमे टहरे के आगे एक काम नहीं करत हैं। हे अम्मा। हाँ, आइ गयो। यह दे देखो, पंडित से जौन है परचवा बिहाव वाला बनवाए लायन है। हाँ, यह दे। तब दिन तारीख लिख गा है? दिन तारीख लिख गा, सब कुछ होइगा। हाँ। तब कुछ पंडित महाराज के यहाँ दान दक्षिणा दिहे हो कि नाहीं? दान दक्षिणा बगैर दिहा हुआ परचवे नाहीं दियत रहे, दिहन है दान दक्षिणा। कतना दिहन है? 50 रुपया दियत रहे बा भड़क के। पंडित जी कहा रहे कि कहूँ रोजे तोहरे भाई के बियाह शादी होई। हाँ, तब? तब कहेन, तब कितना चाहिए पंडित जी? तब कहते, "500 रुपया दियो, 500, एक पत्ता सीधे दिखाओ।" तब ना 500 रुपया? अरे ना अम्मा, हम भला तहार पैसा नाजायज जाए दिया बे। तब कितना दिहो? 100 रुपया। हाँ। चलो ठीक है, इतना तो चाहबे करी, 1 रुपया और दइ देती हूँ, 101 कइ देती हूँ। अरे, तो तोहरे कहे के पहिले पंडित जी तुरंते छेक लिहिन। कहेन, "भैया, 100 रुपया नाहीं दिया जात है।" तो हम कहेन, "तब पंडित जी कहेन, 1 रुपया के सिक्का और दियो।" 101 दिया जात है। हाँ, तो 101 रुपया दे के चला आयन और पर्चा बनाए के दे दीन। अब एका ले जाओ, बाबूलाल का दे दियो, जाए अपने ससुराल दे आवे। दहिजर पुतऊ नहीं के, वहका भेजबो कि तू अपना जाओ? हम अपना जाई? तब का, बिहावा लगे वहाँ, उ सोचे बिहावा ना होई। ई काहे? काहे कहें कि लड़का लबलबहा है, बिहावा ना करी, कैंसिल कइ दिए हैं। ई बतिया तो है अम्मा। तू अपना जाओ, देख के आवो। हाँ, एका तो हम दिमागी में यहाँ सोचबे नाहीं किहन। यही मेरा सोच रही, तू बिहाव हुस कराई देबो। दुई पर्चा बनवाए लिहन है, एक अपने घरे धई दीत है और एक लई जाके उनके खिया दिहा दीत है। हाँ, हाँ, दे दियो, अपना जाओ। हाँ, तो कुछ खर्चा बर्चा दियो, वैसे थोड़ी हुई, तेल तेलहन डलावे के पड़ी गाड़ी में यहाँ। सेबरो 1000 रुपया दिया ना, पूरा तो उड़ाई दिया, का की हम? अरे अम्मा, रस्ता में खर्चा न लागी, मर मिठाई ले जाए के पड़ी। अरे तो 200 रुपया की मिठाई आई जी के 1000 रुपया पूरा ले जाबो मिठाइया। का करबे अम्मा रुपयवा, एक दिन मर जाबे रुपयवा, का करबे जौन गन्नवा के आवत है तोरे बैंकवा में, हाँ? तब तहार मन है कि ऐसे लुटाई दी रुपयवा कुल? हम्मे देख होत है तब्बे तहार मन भटकत है। अब बहुत खर्चा करत हो, ऐसे बिना खर्चा के नाहीं रहत हो। जाओ, जौन कहने जौन करो। तब्बे बाबूललवा मांग लिए 100, तो का 500 रुपया दे दिए, तब उससे हिसाब ना तोहे नाहीं दीत है पैसा। हम्मे दिया थी, का हिसाब मांगत थी? कौनो काम करे कह देता है, पैसो ही मांगे लागत है हर घड़ी जब देखो जब। का हाल चाल? हे भाभी। का है बहन? हमरे ससुररिया से हुआ आए हैं उनके भैया। अच्छा, ठीक है, हम रख तो। जा मिल लियो। बाहर में है? हाँ, बाहर में है। जाई तब बुलाए ला। हाँ, जाओ। ए बहनी, यहाँ तो। का है भाभी? जाओ तुम हले कमरा में ही है। चाय पानी बनाओ, अब जब मांगो तो तू अंदर से दिहो चाय, ठीक है? हाँ, ठीक है, ठीक। यही बताओ। नमस्ते भाभी। नमस्ते भैया, का हाल चाल है? सब बढ़िया, अपने हाल चाल बताओ। ठीक है हमरो, कब आयो? अरे हमें तो आए 5 मिनट होइगा, उ हमार वाली जानू रही, तो उ देखी बस शर्माए के भाग गए, नमस्ते नाहीं किहिस। अरे चलो आज नाहीं करिन, कब्बो करबे करिहैं। ओ देखो भैया, इतना बात बतवाई गए, तुहे बैठहू नाहीं कहन। अरे ठीक है, कौनो बात नाहीं है। चलो अंदर। अब अंदरवा का चली बा, खटिया पर हम बैठे थे। नाही, इतना कस के लपट चलत है, अंदरवा चलो, बिछावा है खटिया वटिया, चाय पानी पियो, पंखा चलत है। अच्छा। हाँ। वैसे ठीक नाहीं परत रहा। अरे काम नाहीं ठीक परत रहा, इतना गर्मी है, सभे जानत है। चलो अंदर। आई चलो, घर आपन है। हाँ, तब का। पेजिया खोदे में है, लागत है पानी लाग गा है, पेजिया कुल जामा जात है। लागत है कि अब की प्याज खाए के ना मिली। चाहे जरा कहते कि बेच दी, तब खरीद खरीद खावा करबे, का करी? नहीं, बड़ी नुकसान होइ जाई हमार, बेकार होई। कवन कथा चालू किहा है तू अम्मा? पेजिया में पानी लाग है, कुल हरियान जात है। तू वह संझा सुबेरे पकड़ के हिलाए रहती पेजे, और कुछ नाहीं तू का देखा। तो मने इतना मेहनत किया ना, नुकसान होत है कि ना, बेच दिया जाए और फिर खरीद खरीद खावा जाए। हाँ, ठीक है महतारी। ये बताओ भैया कहाँ गए? कौन काम है भैया से? अरे भैया से कौन काम है? वह दे चिरका है, खेतवा अपन जोतवावत है, बगलिए वही ट्रैक्टर आवा है। ठीक है, फट दे कह दो अपना खेतवा जोतवाई ले। तो मैं तो ससुरार गए तोहरे। हमरे ससुरार गए हैं? हाँ। का करे अम्मा? वो कागजा पंडित से लिखाए हमारे दिए गए हैं। अच्छा, तब तू नया कियल है, का करे भेज दियो भाई? तब केका भेज दी? हमें भेजे चार रहा साथे। तू जाबो वहाँ लबलबाए, बस रिश्ता वजन भा है, वहाँ टूट जाए, बिहाव ना होए। का लबलबाए जाए, जैसे हम रहे तो गाड़ी वाड़ी हाँ, यही लायक तू रह जाबो। मोटरसाइकिलिया चलावे कौनो काम बने ना दिहो। तोहर कोई काम हमें से बिलात है? तब तू बिलवाइबो तो बिलाबे करे। मने तुहे जाए कौन जरूरत है, अभी ना शादी ना बियाह हुआ है। ठीक है दादा, ना जावे। शादी बियाह होई जी, जब आना जाना लगा रहे, तब आयो जायो। हाँ, तब तो जाबे कर भाई, तब कौन रोक लेबो, हम दिन भर में दो चक्कर। हाँ, यह संझा भरे में तो जोताई दिया जाई। जाओ काम करो अपन। ठीक है, और का, हम उन्हें कहना कि भाई रुक जाओ, भैया हमरे आवत है, तो ओकरे बाद में नहीं तो कह दो ना, तो बात में गया है भैया, हमरे संझा भरे में जोतवावा जाई। ठीक है, और का तब जाइत। हाँ, जाओ। और ना कहा तो हम ही जाई जोता दी, तब बाद में हमें चिल्लाओ ना कि उल्टा सीधा नहीं, रहे दो, रहे दो। तू मरबो बर्बाद कर देबो, को काम तो हमार ठीक करत नहीं हो। ठीक है, तब जाइत है। हाँ, जाओ। कुल प्याज भर नुकसान होन जात है, कहीं सबका नहीं बिलगात है। अच्छा भाभी, अब इजाजत दियो, चलित है। इजाजत हइये है भइया, जौन हमरे जुरा अटा तौन किहन, अगर कौनो चीज कमी होइ गई होई तो माफ किहो। अरे कौनो बात ना है भौजाई, ठीक है, सब बढ़िया रहा, सेवा सत्कार में कौनो कमी ना आई है। और वह मने पूछत रहे। चलित है, अच्छा। तब भैया ऐसे आए रहा घूमे टहरे? हो देखो याद आवा, घूमे टहरे कहाँ है ना, इतना कहाँ मौका है। सदिया वाला परचवा लाए ना भाई, कहो याद करवाए दियो। यह लियो, यह। कै तारीख के है भैया? आप पढ़े ही भौजाई तो हम सब लिखा है। और जौन फोनो बतिया भई रहा, वही तारीखिया परा है, कहूँ तारीखिया बदल दिया गया, अपने मर्जी से कुछ ना लिखवावा गा है। हाँ, ठीक तो है। हाँ, वह जौन बतावत रही हो कि हमरे मामा के यहाँ सदिया है, वही डेटवा में लिखवाइबे नहीं किहन है, वो डेटवा टार दिहन है। ठीक है। हाँ। अच्छा लियो भैया, तब जाओ। अरे ना, ई सब पैसा अरे, ये रास्ता का चाय पानी हुए, पी लिहो। नाहीं, नाहीं, उचित नाहीं परत है, ठीक उचित काहे नाहीं परत है? लियो, लियो, पकड़ो। नहीं। अरे, लियो। जाओ वहाँ चाय पानी पी लिहो। अच्छा, ठीक है, और का? हाँ, ठीक है, चलो तब और का। अच्छा, ठीक है, नमस्ते। नमस्ते। बहिनी। का भाभी? यह पर्चा दे गए हैं घर वाले तहरे। दिना वाला? 11 जून के है। जाओ भाभी, लइके गई वही बरखवा में करियो, कीड़ा मकोड़ा सबका खवाइबू, जौन नात बात आई है। अरे बहिनी, कहाँ कीड़ा फतरंगा गिरा जात हैं? मने तनिक भर बरस जाए, जवन पाखी उठत ही कि का बतावे। तब का करी, इतना दूर ना कइ दी तो इतना जल्दी कहाँ व्यवस्था कइ देबे हम? चलो ठीक है। तो करे के परत है। हले ओका संभार के रख दिहो। ठीक है, तू कहूँ जात हो का? चली बहार वहार ली घरवा। तो बहारो ना, जा खेते से टमाटर तोड़ लाओ। और हम बहारी तो हारित है, वो बहारते रहन तैसे आई गए। ठीक है, और का, जाई तब तोड़ लाई। हाँ। ठीक है। और धनिया पतिया होई हुई तो ले आई हो। ठीक है। ठीक है। अम्मा, तू हमेशा सोवा करत हो, कब्बो कदार तो बैठ जावा करो। का हो? कहित है, बड़ी टेंशन वाली बात होइगा। कवन टेंशन वाला बात? मोदी जी तो कहत हैं कि सोना और चांदी खरीदबे न करो भाई। तब भैया बिहावा कैसे होई तब? वही तो सबसे बड़ी समस्या है कि बिहावा कौन मेर के होई। अब वही तो आए के मीडिया में यहाँ कहि दीन कि सोना और चांदी ये सब ना खरीदो भाई। तब मने ऐसे कौन मेर जाए खाली हाथ बारात लेके, कुछ जब खरीदबे ना करे तो? तो वही तो कहित है भाई, अपने हिसाब से ना, हम तो कहित है ना, बाबूलाल के ससुरार फोन लगाई दी, अब बात बतकही कइ लियो। तब भैया बताओ, जरूरी है। हाँ, नहीं तो बाद में यह हुआ हमरे बरात लेके जाई, तब नककटईपन दिखावे कि हमरे नंदिया के यहाँ काने के बाला नाई लायू, गटई के माला नाई लायू, तब भैया जब हाथ के कंगन नाई लायू। जब दुआरे पहुँच जावा जी, तब कहिए तो है कि कुछ नाई लाई। तो वही कहित है भाई, उन्हें जौन है मौके पर यहाँ बताई दियो, कहि दियो कि बहिनी, अब भाई मोदी जी रोके हैं, और जब मोदी जी कहिहैं कि सोना चांदी खरीदो, तब खरीद के पहुँचाई दिया जाई, अपन बिटिया भेज दियो हमरे खिया, और इत्मीनान से ना वहीं रहा, रिश्ता लाग गा है तो रिश्ता निभाओ, ठीक है? लगाओ फोनवा, देखी का कहत हो। तो लाओ तोहरे नंबरवा हेर के लगाई दी। हेलो। घंटिया जात है, उनके भाभी उठाई है। लियो। बतवा, बतवा, तुम नहीं, बतवा नहीं, तू ही बतवाओ, लियो। हेलो। नमस्ते चाची। नमस्ते दुल्हन, नमस्ते। और कहो, का हाल चाल है? ठीक है हमार हाल चाल, अपने बताओ। हमरो ठीक है। ई कहत रहन ना कि सोनवा तो दुल्हन ऐसा कहत पाबंदी लाग है, नाई खरीद मिली। वो का है? मोदी जी कहत हैं सोना भी खरीदबे ना करो। चाची, अब बारात लेके आए दुआरे तो बाद में कहो कि ई नाई लाए, ऊ नाई लाए, तब नाई ठीक पड़ते, तो हमके फोनो बताई दी। सुनो चाची, ई सब बात मोबाइल पर ना करबे हम। चाहे तू हमरे घरे आओ और चाहे हम तहरे घरे आई, ठीक है? सामने के सामने बात हुई। तब दुल्हन हमार तबीयत ना सही रहत है, तू ही चली आओ हमरे घरे। हम ही चली आई? तो ठीक है, रुको, आई थे 2 घंटा में हम। ठीक है, रखी थे तब। ठीक है, रखी थे। का भई अम्मा? कहने फोने बात ना हो पाई। हाँ। कहेन कि सामने सामना होई तो हम कहेन घर ही चली और बुलाए नहीं। अरे तो चली आए भाई, हमें लागत है गुस्साए गई। नहीं, गुस्साए नहीं गई, फोनो पर समझी नहीं पाइन कि हम का कही, तो कहेन कि चाची सामने सामना बात होई तो हम कहेन चलियो हमरे घर है, अब आई हैं तब बात हो पाई कुछ। ठीक है, कौनो दिक्कत ना है। तो तब तक हम बाजार चला जाई। जाओ टहरी आओ। तहार का आई, जैसे कहे मतलब मन मिठाई लावे परी भाई, पानी तब तो लइहिन परी पानी धानी देखे। हाँ, तो वही कहा। और तू हमेशा तो हाली चला आया, वहीं बैठा ना रहे। नाही ना बैठा रहे भाई, घरे नाते बात आवत है, तो हम कहाँ जाओ, 2 घंटा में आवे, कहीं हाली से लेके आओ। ठीक, ठीक। जाओ। ए बहिनी, हियाँ आ तो। का हो भाभी? रहेउ घर कुरिया देखेउ, ठीक है? कहाँ तू जाती हो? जाए थे तहरे घरे, तहरे घर से फोन आवा रहा। हमरे घर से फोन आवा रहा? हाँ। का भा? बोलाइन ही कि चीज उज ना दे पइबे। चीज ना दे पइबे? ई काहे मने? वह शायद कहिन कि चीज उज हम देबे, अब कहते चीजिए ना देबे। अब जाए थे देखी थे का कहत ही। ठीक है, जाओ और का। ठीक है, घर ही रहेउ। ठीक है। आओ दुलहिन, गरम तो फूके देत है, बड़ी गर्मी लागत है। यहर तो तनी मनी कुछ बयार चलत है। लागत तो है बहरिया। गर्मिया है। अबहीं तक के तो चाची चाय नाश्ता में बझाए रह गई। अब बताओ फोनवा में का कहत रही? फोनवा में दुलहिन यहाँ कहत रहन कि चीजिया जेवरवा ना खरीद मिली। चीजिया जेवरवा ना खरीद मिली? मोदी जी रोके हैं। तो मोदी जी रोक दिहे? हाँ, कहीं सोना ना खरीदो। तो कहो लोहे चाहे बनवाए दी। लोहे का करबो? वही सैतिया का बोला, कहू ठीक है, हम देबे, और तो हम तो अबहूँ दिए, कही थे खरीदे, कही थे भाई। दुलहिन, जब मोदी जी देश के प्रधानमंत्री हैं, वही रोक देन, तो हमें सबका सोना कहाँ मिली? ई बताई दियो, बारात लेके जइहें, आई चार ठो नात बात सभे जानत है, देखिहें तो का कहिहें? तब दुलहिन का करी, आफत आवत है तो हम बताए का आवत है? आफत आवत है, बताए ना आवत है, तो ई चार ठो मनवे देखिहें, महरत तो का कहिहें, थूक डरिहें, ठीक है? तो जब सोना खरीदी ना मिली तो बताओ कहाँ से खरीद लिया जाए? जब प्रधानमंत्री होए के रोक दिहिन, तो हमरे तो आम जनता होई। आम जनता हो। तब? तू दिए के मारे ई सब कहत हियो। चलो, तुम खरीदवाए दो, जहाँ मिले, जहाँ हम खरीद ली। हम का करे जाई खरीदवा? तब जब खरीदे ना तो है, विश्वास करे के दुलहिन, तब और का कही एकरे आगे? अब कहबो का कुछ? अब मने यहाँ घरे बुलाए के यहाँ करे कती तो बुलायो रहा कि चली यहाँ तो बतवाई। जौन सुन पाए ना दुलहिन, जौन हम कहे थे। सुन पाए। अब एका कौनो उपाय बताओ, कौनो रास्ता। अब कौन रास्ता हम बताई? कैसे का हुई, अब नाय देले मिले तब्बो बुराई है। तब बुराई तनी नात बात है। तो कहें कि हाँ, मतलब कुछो नहीं दीन ही। तो तनी भर बुराई नाय है, बहुत बुराई है, ठीक है? बेइज्जती तहरा हुई, हमार तो बहुत ज्यादा ही हुई। किया लई गई अपने नंदिया, क्या आनी कौने गरीब खिया पार्टी आई हूँ। ठीक है। तय तमाम होइन गा है, अब सोना वोना कुल खरीदी नहीं मिलत है, का करी का ना करी, अब बताओ का करा जाए? अब का कही चाची, दुनिया भर के नात बात हमार हैं, सब जान गए हैं कि इतना इतना चीज पावत ही, ठीक है? और देती हूँ तो अपने के देती हूँ, और नाई देबो तो उ तो बात के बात है, जब कहती हूँ नाई मिलत है तो कौनो बात नाई है। देबे काहे ना दुलहिन, जब मोदी जी चालू कइ देन तब सोनवा खरीद के हम दइ देबे, हम कहूँ कही थे ना देबे। ठीक है चाची, और का? ठीक है, तब जाइत है, और का? जाओ, बिहावा कइ देउ, ओकरे लिए दिक्कत ना लेउ, जब मोदी जी चालू कइ देन तो हम खरीद के दइ देबे, उ सब बात ना है। बिहावा तो हुअबे करी, बिहावा कहाँ कैंसिल हुए भरे का है। ठीक है, और का, तब है, कहे पे बुलाए रहे। ठीक है, कौनो बात ना है, मजबूरी समझी थन, हैं? और ठीक है, अब चली थे घरे। ठीक है, जा। नमस्ते चाची। नमस्ते। का कहत है दुलहिन, नाहीं सुनत है? टैक्सी ना पइहें, जाती नाहीं जा छोड़े खदेरुआ, घाम अतना होइगा है। का रे खदेरुआ, काहे नाहीं सुनत रहा, कब्बे नाहीं गोहराइत है? अउहई लाग हम सोवत रहे, जाइत है छोड़े आइत है और का। जाओ छोड़े, घाम बहुत है, टैक्सियो ना मिले। बहिनी। आई गई भाभी? हाँ बहिनी, आई गई। काव कही? अरे, काहे बहुत कुछ कहि गई हैं। मने काव कही? वो है चीजिया उजिया के बारे में हम मना करत ही। पूरा नहकार दिन कहिन दइन न पइबे हम कुछ। तो काहे नहीं दे पावत ही? अरे, वो है कहत ही कि मोदी जी मना कइ दिहिन हैं। हाँ, मोदी जी मना करेन कि सोना ना खरीदो। तब बताओ कैसे का हुई? कैसे का हुई भाभी, न्यूज में आवा है कि तेल कम खर्चा करो, तो गाड़ी भी न दिवन है। तो जबान से हारी हम, तब का करी? तो जबान से वनहू हारे रही। हाँ, तो मोदी जी रोक लगाइन है, तो तेलवो पे रोक लगाए हैं कि कम खर्चा करो। तो कह दियो, जब तेलवा नहीं ले पइबो तो गाड़ी लेके का करबो? जब तेल मिले लागी तब गाड़ी दिहू। हाँ, सही कहियो बहिनी, अब यह बतिये हमहूँ कहबे। हाँ, जैसे तुम्हें वह बोलाई ही अपने घरा, बताई हैं, वैसे अपने घरे बोलाए के उन्हें बताई दियो, फोन लगाई। ठीक है, फोन लगाए के हम उन्हें बुलवाई थे। हाँ, बुलाए के और बताई दियो कि ऐसी ऐसी बात है। ठीक है। ठीक है? ठीक है, और का? हाँ, हम जाते हो दिन पानी डाले। डालियो। तब भैया खेत वेत तो जोत गा है। हाँ अम्मा। तब बिया उआ कब तक डाला जाए? अरे अम्मा, तोरे तो जैसे हमें लागत है ना कि गउँवा भरे में सबसे पहले हर चीज करे का एकदम हवस बाढ़ा रहत है। तब काहे मेहनत करे में भी कौनो बुराई है? गाँव वाले बिया डालत ना है, ओकरे पहले तहारे 10 दिन के बिया तैयार हुई जात है, अकताने रहत ही। तब मेहनतिया करे थे तब हुआ था तैयार, ऐसे नहीं। या लो, कौन फोन आवत? समय पे यहाँ सबके पैदा हुई। हेलो। नमस्ते चाची। नमस्ते दुल्हन, और का हाल चाल? ठीक है हमार हाल चाल, अपने बताओ। ठीक है हमरो, कोनो काम रहा फोन लगाई? काम तो रहा, घरा चली अउतू तनी। कौन काम है? अरे है कौनो काम। अर्जेंट है? हाँ, अर्जेंट है। ठीक है, तब आई थे। जल्दी आए और का? 10-15 मिनट लागे। ठीक है, आओ। अम्मा? का है भैया? कहाँ 10-15 मिनट में पहुँचत हो? अरे इनके भैया के ससुररिया। वहाँ ले, इनके ससुररिया ही बगलिया थोड़ी है। बगलिया ना है, दूर है, हमहू जाने थे। तो 15 मिनट में पहुँच जाबो, हवाई जहाज गड़िया ना बनाए पाए, 1 घंटा लागी, ठीक है? अरे इनका सबका जब चले भैया ना, तब बताए थे का कि ये अंधेरे में यहाँ ना तीर मार दे, आँख फोड़ डरे। मोटरसाइकिलिया तेज तो चलत है भैया। हाँ, चलत है। कुल चार गियर है। अब कहा चार छह ठो और फिट करवा ली तुम्हें खरती भाई, और तू चलाओ, हमरे ना चलाई मोटरसाइकिल। ऐसा है, सही से मोबाइल में यहाँ टाइम तो जान नहीं पावत ही, केका घंटा कहत है, केका मिनट कहत है। अच्छा चिल्लाओ ना, 1 घंटा लागी, चला जिया, आराम आराम से चला जिया, का? तब के जाई अम्मा? तुम्हें ले चली? अब कहबो तो चला, चला, कौनो दिक्कत। तब बड़के भैया जी, तू ना जाबो। जाओ, जाओ, तुम कपड़ा लत्ता पहिरो। ठीक। हाँ। तू ही जाबो? तब का, मने, नहीं, इन्हें ले जाओ। लगाए हन बहिनी फोन, बुलवाए हन, और आवत होइहैं सभे। ठीक है भाभी, तो वह कुल कहबे अब्बे। वह आई गई। अतना देर कैसे होइ गया चाची? बहिनी घरा चली गई रहा, तब तू फोन कइके कहू कि बगिया में आवा। का करे चाची, लाइट वाइट जानत ही चली जात ही, अतना गर्मी है, भपकत है, तो इसलिए बगिया में बुलाए। अरे लाइट नाई चली जात ही, कोनो अंदरूनी बात करे कोई तो सोची होबो कि चार छह आदमी अब्बे बटुरिहैं, मौके पे यहाँ तो इन्हों वाली करिहैं, हमरो वाली करिहैं, तो वही खातिर तो बगियो में बुलाई लियो एकांत में यहाँ कि अपने बतवाओ। हाँ भैया, तो सही सोचे हो। हाँ, सही सोचेन तो बात बताओ भाई। कौन बात है? बुलायन है ऐसे ही कि बाइक ना दे पाई। ई का है? बाइक ना दे पाइबे, मोदी कहिन कि का बोला तेलवा तो महंगा है। तू कहाँ सीख लियो कि मोदी कहिन तेलवा महंगा है भाई? हमरे सब सोना खरती रोक दिया गया, तब तू गाड़ी रोकत हो, ये ऐसा कुछ नहीं है। हम बताई दी? हाँ, बताई दियो। न्यूज हमहू देखित है, मोबाइल चलाइत है तो न्यूज देखित है, ठीक है? तोहरे घरा खाली नाई जात है न्यूजिया। अब ये शादी के पहले मोबाइल चलावत ही, कहाँ है मोबाइल पाई भाई? या हमार मोबाइलिया है ना, तब देखे है नाही। हम अपनो लिहे ही मोबाइल। तो तू मोबाइल कहाँ ले लिहू? वाह लियो, पूछो हमरे भैया कहिया नाई मोबाइल हमें दीना, जब हम पढ़त रहन तब। तो इनके मोबाइल में सिम लाग है? हाँ, लाग है, छोटे से चलावत ही। तो न्यूज आवा है कि तेल कम खर्च करो, जब तेलवे नहीं मिले तब का करबो गाड़ी भैया, जब मिले उले लागी तब ले लियो गाड़ी, और का। तब और का। ज्यादा बोलत ही, पता ही है। हमरे बतिया दोहरावत ही। अब दोहरावे वाला बात ना है, सही बात है। देबे नहीं। वह लियो, अपने दाई कहा तो देबे नहीं। कतन्नी घर जबान चलावत हो, हमरे सामने तू कहे मेरे बोले चाही। तब जहाँ जरूरत पड़ी वहाँ बोले के पड़ी। ये नहीं बोले के लिए। हाई। तब बोले न तो, अब दिए वाला बात है जवन। तब जब तेलवे ना मिली तब गाड़ी घोड़ा कहाँ से करबो तू चलाए वाला एक? अरे हम पानी भर के चलाई, तू गड़िया दियो, हम पानी भर के चलाई। ना दे पाए, जब मिले लागी तेल तब बाइक दे देबे। तब भैया का कहत है? अब का कही थे अम्मा, वह रोक दिया गया है कि हमरे चिजिया ना दे पाई, तो ये रोकत ही कि हम गड़िया ना दे पाई। यही बतिया है। बताओ भाई, बिहावा करे के कि नाय? बिहावा तो करही के, निकल बाइक वाइक नाय दे पाइबे बहिन। तेल वेल जब मिले लागे तब हम खरीद के दे देब। तो या तो बिहाव रोक दियो, ना हो पाई। हाँ भाई, नहीं मोहारे पे हियाँ बेइज्जती हो जाए कहीं कि हो देखो बाबूलाल इनके घर मा केतना होनहार लड़का है, केतना कमासुक लड़का है। तो कुछ देबे नहीं और कुछ देबे नहीं किहिन, से तीन महीना बियाह कइलिहिन। हमें लागत है कि भैया बड़ी बदनामी। बिटिया वाले बहुत कमजोर आदमी है। तो कौनो बात नहीं। तोहरे नात बात कहिहैं, हमरे नात बात ना कहिहैं। तो रोक दियो भाई, जब तोहरे नात बात कहिहैं। रोका है ये। सब मामला शांत हो जब मोदी जी चालू कर दिए हैं कुल चीज, तब बियाह कर दिया जाए। अरे ठीक है, तो हम कब कहेन कि तू चालू ना किहो? तो देखो, हमें नाहीं चालू करे के, कहे थे जब प्रधानमंत्री चालू कर दिए, हर एक चीज के व्यवस्था कर दिए हैं, तब बियाह कर देबे। हाँ। तब वो सही है। और देखो भाभी, अभई एक काम करो कि चार छह आदमी हमरे बाहर से चला आई और खवाई गवाई कइ लियो, छखौवल कइ लियो, ठीक है? कि ना अम्मा, ठीक ना रही? या ठीक रही। हाँ, छखौवल कइ लियो, ओकरे बाद में यही पक्का पोड़ हो जाए कि अगले साल तुहका शादी करे के बस। अरे ठीक है, और का? हाँ, एक साल भरे में तो सही न होइ जाई। हाँ, सही हो जाई जब तक सब। तब चलो, अब का इनके बात होइगा? ठीक है, तब जाला घरे चलबो कि अब चला जाए ऐसे? नहीं, घर ही जावा जाए, नहीं तो चलो तू सब आवा जात है हमसे। इन्हें तनी कुछ संस्कार सिखाओ, एक साल चल भैया, चला जाए, जब एक साल बाद करे के तब का। तो हमरे घरे आए गए तो हम इन्हें बढ़िया अरे, पढ़े लिखे ही, अनपढ़ नाहीं ही, ठीक है? अपने दाई केस मिर्चा ला। हाँ, मिर्चा ऐसे लागे।